यार, चड्ढिए कहाँ फाट है यार? क्यों रे? कौने ओरी फाट है, दिखाता ही नहीं है। अच्छा, या फाट है। तबै त कही यार, ई तो यार दुइ तीन होरी फाट गई है। एका सी देई। क्यों रे? हमार बेटौना पता नाहीं कहाँ चला गवा, पता नाहीं कहाँ सुबेरवा से घूमत आए नदीगाड़ा। क्यों रे? कौनो सुध ना, न खाए के सुध आए, न पिए के सुध आए। या नदीगाड़ू हियाँ बैठ के चड्ढी सियत अहा। अरे याद कर जहिया कुआर रहलू। क्यों रे? कुआ से पहिले हमार रहलू। तेरे नदीगाड़े उल्टा सीधा चड्ढी सियत हा, भगवती गाँव। क्यों रे? जौने तो गोड़ डालत हा, ओमा तो तू सी डालत हा, तो कौने गोड़वा डाल दिया? हम ना जानत रहे अम्मी। हम ना जानत रहे अम्मी, तब का नदीगाड़ू ये चड्ढी सिए जानत है? क्यों रे? तब का करी हम फिर, बतावा तुम्हें। करबा का? चला खाना पीना खा के, पढ़े लिखे तो है नहीं तो का? हम ना जाब भाई पढ़ाई लिखाई, हम जाब खाए के बाद छेड़ी चरावाई। छेड़िए चरउबा, रहबा एकदम गवारे तू। हम छेड़ी चराई, हम ना जाब। चला अच्छा घरे। चला, चला, चला। बस, अब पुलिये टोटका कइ दीन है। अब जितनी निक निक मेहरारू एक ही आई है, जाई है, भूत पकड़ ले जैसे पुलिये डकी। क्यों रे? पुलिये पूरी जाए जिन काज निके हुआ भूत कइ देहे बा। अब चलते पर मेहरारू बतावे हम भैया। मेहरारू रे, ये मेहरारू या। बैगन। मेहरारू मार कानी कहाँ चली गई? मेहरारू है रे। का बाटे? का चिल्लाता है? अब पहले यारी आता है। का बाटे? पुलिये पूरी भूत किहे के बाटे, वही जाए जिन आज भूत पकड़ ले। कवन नदीगाड़ा करे से भगवती गाड़ा, ओका कौनो काम नहीं रहते का? ये भूते प्रेत करे के रहते का? चाहे जे करे होए, ओहर जाओ जिन बस। ओहर टोटका जिन बाटे, पेटे में लड़किया बाटे, गड़बड़ा जाए। समझू? अम्मी तोरे पेटे में लड़किया है, देखी। अरे, ऊ ससुर देखे वाली चीज है? क्यों रे? देखे वाली चीज ना होई। पगला जिन ससुर। पगला जिन ससुर, बिना जाने समझे मार देइहैं पट्ट से। बिना जाने समझे तोका ससुर मारता है, जब उल्टा सीधा काम करबे तो मारब ना, अब तो हाँ लतवे लाए और मार दे। ई हमार सायवा तू कहाँ क्यों रे? भले मम्मी का भले मार दे, भले। नहाए हम साया है तई, साया तू पहन के कहाँ रहता है? अरे तो का करे? पूरा घर घुसट जा रहा, पैंट मिलते नहीं आ रहा है, पैंट ना मिलता रहा, हमका जाके रहा रमईपुर चौराहा सुकेश की दुकान पे अपन साया पहन बिना रहे। साया के हम साड़ी पहिरे। रह गए जब बकलोला ही। बकलोला यही। अरे का करे वैसे नंगाई जाए तो रमईपुर चौराहा घूमे? तो क्यों रे? पैंट ना रहता। पैंट हरे तरह काली कहाँ धर रहे हो? हम साया पहन पाए, साया पहन ले। हाँ, साया पाए, साया पहने। एक पैसे के लाज शरम आए कि नहीं तोहरे? साया पहने हुआँ घूमत हा बाजार में। तो बाजार में घूमत है तो का भा? का भा? क्यों का करे सार? का करे? लाज शरम आए तोहरे? लाज शरम के थके? उनके पास हो, उन्हों पहन घूमे सार। क्यों रे? तोरे सारे दिमाग ना आई है, अम्मी के साया पहन बाजार घूमत है। चुप ससुर, चुप। का हो, का मारत है? का हो, का मारत है? अब है वो, हम कहाँ बता देते हैं हम। देख बेटा, देख कैसे मारत है। अब आज सारे तोका बहुत मार मारा। करे बेटवा से मरुगे हमका? और का? तोरा लाज शरम ना लागत बा? तोहरे कौन लाज शरम है? मरवाओ फिर, मरवाओ। तू हमका मारे सारे? मारे सारे? अम्मी बचाओ, अम्मी बचाओ, अम्मी बचाओ। वो देखा। वो काहे मारता? वो मारा। तू मारबो? ए, ये देख, महतारी बेटवा मारे का हमका, देखा, देखा। आवा, आवा नदीगाड़ू, मरवाओ बेटा, तो मरवाओ। आवा। मार। चला जा सारे, ना तोका चप्पले लाई सारे, तोका मारब। चला जा हियां से। तो भगवती गाँव के इनका बेटवा सही समझा देता, ज्यादा बौरा गया। बतावा, हमें अम्मी के पेटे में गदेला बा, ये मारत हन। जा, चला जा हियां से, मूड जिन खराब करा हमार। मरवावा तू, मरवावा, अपने बेटवा से मरवावा। अब वह अपने बेटवा के कमाई खाऊ, वह तो कमाई कमाई खियाए। का भा हो संतु? अरे यार भैया, अपने बेटवा से मरवावत बा हमार मेहरारू। पटक पटक मारत बाटे हमका। पटक पटक मारत है? हमका महतारी बेटवा पटक पटक हमका मारत है उन्होंने। काहे के? अरे राजू, वहाँ हुई टोटका की ना पुलियो, हमके टोटका करा बाटे पे जिन जाए, भूत पकड़ ले। महतारी बेटवा नहीं खाते, हमको मारत है। अरे राजू, पुलियो देखत है, चार पाँच फूल रखा है। अरे भाई साहब, वही बतिये बताए है, हमके टोटका कीन बाटे, वहर जिन जाओ ना, भूत पकड़ ले। अच्छा। ये बतिये बतौते मार महतारी बेटवा हमका पटक पटक मारत है भाई साहब, देखत आया। अरे जाए दे भाई, अब ओमे हम का बोलबे? अरे अब जाए कैसे दी राजू? अरे उ कहत ही। अरे जाए का रहे दी राजू? अब तोहरे मेहरारू मनसेधू के बीच में हम कैसे बोल देई राजू? उ कहत ही। हाँ। तोहरे घर जात रहे हम। का भा, का करे? उ कुदाल ले राजू। अरे राजू, हमरे घरे जिन जा, हमरे घरे वैसे आग लागी है, देखा। क्यों रे? हमारे घरे एकदम गरमान हम नहीं मारत, देखा हमका। चल दे राजू, 2 मिनट लागे देवाई दे, तो ओकरे बाद फिर जाता जहाँ जाता है। अरे रहा दे यार भाई साहब, मूड बहुत खराब है यार भाई साहब, जिन आवा, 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 चला। परेशान जिन करा यार भाई साहब। बोलावा। कहाँ गए रे? ए, ए, सुनत है रे? तू फिर आई के हमें अम्मी के मारे, तू फिर आई के। क्यों रे? राजू, झूठे बमका तहा, देखा तहा, पैंट गिर जात है, लेकिन बोले पीछे ना हटा तहा। का भा हो? नहीं, मार हमको बना लिया, बाबू, भाई साहब, देखो, महतारी तो हमारे पास कोपा, हमका मारत है नहीं सारे। जानता काका, हमारे अम्मी के पेट में लड़का है, ये सरऊ हमका और हमारे अम्मी के मारत है। राजू, ही आवा, ही आवा, पहिले ही आवा। का हुआ है राजू? हम कहा कि जब जानता मेहरारू पेटे में लड़किया है, का करे मेहरारू का मारत? अरे राजू, पहुँचते माने हमका मारे लागिन गिराई के हम कहे ही भैया कि बाहर पुलिये कोई टोटका कीन में बाहर जिन जाओ, भूत शैतान पकड़ ले, पेटे में तोहरे लड़किया है। बस ये सरवा पगला हमका मारे लागी गिराई के। नहीं। अरे तू पागल है, हमका पागल जिन कह, ना सारे चप्पले लाई मार। क्यों रे? अरे राजू, बेटवा है यार, बाप कैसे बोले चाही? तब तो मरबे करी जब उल्टा सीधा बोल बता। एक काम कर दुल्हन, रज के कुदार दे दे तू। दे दे, दे कुदारी दे दे, दे कुदारी लेता। कुदाल ले जाइए। अरे का भा राजू, तू तो यार एकदम अरे एक तो हूँच दे, वहाँ से हमका पगलवाए दे बाटे, ई मतारी बाटे देखता यार, पैंट ना पाए, हम घरे दुआरे में चारों ओर हेड आए, साया पाया, साया अपन भाई साहब पहन चला गया हम। अरे यार, अबहीं हमार निगिया आ जाता। हाँ। तू यार, साले पहले गाँव देश मनई देखी, काव कहीं तो का? अरे काव कहीं सारे निकाय, हम क्यों लग जाते पहले तो का बतावत है, हमरे पास जौन हम पहन घूमत है। जा यार, तू का बताई, ऐसी बढ़िया तो राजू तू चूड़ी उड़ी खरीद लेता, ओकरे बाद लग टांग टूंग लेता, आराम से ताली साली बजा। क्यों रे? जान का काका, हमें अम्मी नहात रहे, सायवा हेरत रहे, सायवा पाउते नहीं हिन, बिना साया के पहने हिन साड़ी। अरे यार, का बताई, तू यार उल्टा सीधा काम करबा यार, मारा जाबे करबा, रह गया एकदम बकलोल के बकलोल है तू। यार भाई साहब, बकलोल हम ना है, ने पूरा घर हमका बकलोल कई दिया रहे हैं नहीं। बकलोल का बे? क्यों रे? रुक जा, देखा, देखा। अरे बहन, रुक जा, रुक जा, लड़किया है राजू, लग जा, कहूँ तो यार।